देखा, कट गई। भैजी, का फटा, का फटा, भैजी, का फटा? ये पेड़वा कटवावे के रहा, पर ई लकड़हरवा कहाँ रहि गए? एके कहे रहे भैया सबेरे चला आया, आराम से ठंडा मौसम रहे, काट चला जाए, ना त अबे तक आयस ना, दोपहर होइ गए। इनके कितना समझा दे भैया सबेरे आए, लेकिन करिए तो अपने मन के, चाहे जवन होइ जाए। अब ही घाम में हमहू परेशान करिए, अपनू परेशान होइए। अब एक बकिया में ऐसो समय लागे। चला चला मनई काटै, चला चला मनई काटै। उही मनइयो काटै के रहा का? तबै तो पेड़वा के लगे खड़ा ही बाटै। चली, उनका काटी हम पहले। अब ई के हमका काटते हैं? यार भाई, ये तो तो कह रहा है मनई काटे के बा। एकदम पगलई है का? मनई ना काटे के रहे, पेड़ काटे के कह रहे। अच्छा, पेड़ काटे के कह रहे हैं। और को? हम सोची मनई काटे के कह रहे हैं। कहाँ रहे इतना देर से? सवेरे बुलाए रहे। यार का बताए, ऐसे चला गए रहे अपने ससुरारी ने। अच्छा, चला पेड़ ही काटे के बा। ये है। यार पेड़वा खूब कोर मकोल मकोल खिया बाटे। का बा? कितना मोटान बा। ए, तो मेरे को तो ना खिया बा। बात कम लड़ावा, चलते ही काटे। काटा। अरे साला, वरिये के सरकत बा। पहले लावा हम हाथों में माटी लगा दी, जेने सरके नहीं आ रही। ना सरक जाए, थोड़ा चेंज हो जाए। हम कब्बे से काटत बाटी, अरे ये से पर पेड़वा कटता ही नहीं ने। का हो लकड़हारा? यार, उल्टी आरी चलावत है, पेड़ कटे? सीधे चलाओ तब कटे। यार भाई, का बताई, आज सवेरे हमरा कई बार उल्टी भई, डॉक्टर से दवाई ले एक बार ठीक है। यार, एकदम बहिरे ही है का? यार, का बताई भाई, हम जौहरे के पठाए रहते, उनकरे खिए चला जाए पेड़ काटे के बा। उ ना आए, से खातिर हम ही आवे के पड़ा। तो कम सुनात का? काक मारते हैं भाई? एस काटा। हाँ? एका यार, एस काटा। पकड़ा एका, इसी से रगड़ा तब कटे। एकदम पगला ही रही है तू। अच्छा, एस काटे के बा? हाँ। अच्छा, अच्छा भाई, ध्यान दे यार, सीधा काटे के बा, मोल्टा काटत रहे। का ध्यान चराई गया रहे, काटा। देखा, कट गई। भाई जी, का फटा, का फटा, भाई जी, का फटा? हे भगवान, यार लकड़हारा, तू एकदम बहिरे ही है का? यार, तोका हम पूछत है, पेड़वा कट गई कि नहीं, ओका देख काटा, ना मुड़वा फाट पड़े। अच्छा, अच्छा, भाई समझे, तहार देखवारी आवत हन। अच्छा। भैया, तोसे हाथ जोड़त, एक काम करो, तू पैसा ले ले, चला जा घरे अपने, हम दूसरा से कटवा लेब। यार भैया, तू समझत ना ही है। का हो? हमरा दुई चार ठो भैंसे ऐसन बाटन, का कर भैंसे लई। हमरे एक ही पड़वा बा, हम भैंसे मांगत हैं, इनका उल्टा सुनात बा, पैसे कहत है। अच्छा, पैसे? हाँ। तो नोट का कर, नोट एस दई के ना? ले अपन पैसे, जा घरे। का? घरे जा। यार, हम मरई अरई नहीं जाब, हम मरई अरई नहीं जाब। इंजन स्टार्ट करे के बा? नहीं यार। मैच खेले के बा? जा, एक बेर तोहे घरे भागबे कि नहीं, आपे के उठावा। भागा, भागा, भागा ना, मारो फट से। एक से एक पागल बहिर परा हैं। का पेड़ काटे इनका सब बुला ली थी, तो ये कनवा से बहिर रहा थे। चाहे चरचरा गिरे तो मूड़ सूड़ फाट गया। अरे की, मैंने कहा चला गन जीरा छुटकारा मिले। ना तो का ठाए वो पेड़ और मूड़े गिर गया, सार कमाइन भोगित। अब एक हम दूसरा मनई के बुलाए कटाव करे। पर कटाव से पहले उनका ले जाके मेडिकल चेक कराओ उनके कान, अनहो बहिर होई न होए। ना उनका बलौते रह जाए, पेड़ काट के ही नीचे दबान रहिए। अरे की, जब जब पेड़ काटे केहू बुला, तबे नौटंकी मनई हमका मिले थे। हमका लाद में उनके नसीब आज ना रहे, उनके बाद में कटाऊ। चलिए हमहू। वैसे न कहा बदरी होइगी, कुछ सुकून बना, घाम लाग परेशान करे रहन हमका। चली।